कनेक्शन कहाँ से जुड़ा बा? साहब, इनके दिल से। दिल से जुड़ा है, दिल से कनेक्शन जोड़त है। अरे खंभन कहाँ से जोड़े यहाँ कनेक्शन? अरे साहब, अब हाँ जुड़ा बाटे। चुन्नू, चला लाइट काटा। का रे? का भा? गर्दन में तोड़ दी थी का? ढील मार तू, का कर तू? अरे, जुई मारत ही। अरे, अपना कहो। हाँ? ये जुई परी है, कितना मोट मोट खटकिरवा परा है। काल करवा चौथ रहा, कहूँ गए होत ना रहे का? रतिया में ही चलनिस देखे, उ कहत हऊ कि हम कतौ गए रहे। तो कहाँ से जुइया पड़ गई? अरे पड़ ये बा ढील, कैसे पता ना है, कैसे बाऊ खजुआत खौर खौर रात में लगाए रही, समझना। रचके नहाए धोए ले करा, गंधौरन के ना इतना गंधाता भगा। अरे भाई परसों ही तो नहान रहे। इतना जुई उई लेके यहाँ गंधात हाँ, का जनी कहाँ रहत सर्दी होई गई, नहा वहा के नाई मन कहा तो बोला जिन। कहो, हाउ के आवत है? करे, हमें लागत लइटिया जौन पैसो बिल बाकी वही खातिर आवत हन का? एक काम कर, हाँ। हम जाते छुपिया पे और आवत बताए जिन अगर लाइट वाले हो, ठीक बा? ठीक है। अच्छा, हियाँ से? वे जैकी। हाँ सर। देखा ये अरविंद निषाद के बिल कितना है, बड़ा ऊपर से प्रेशर बा कि जितना लंबा बिल हो सबकी रिकवरी करा। साहेब अरविंद के है 69,782 रुपया। का? 69,000? हाँ, 69,782। साहेब, एकर ई नाटक है, कभो जमा उमा ना करत। हाँ। हाँ। अच्छा। आपसे पहले कौनो साहेब आए रहेन, उनहू ऐसे करे रहेन, तो पैसे वैसे ना जमा करत। और आप घरे जइहें ना, हाँ, हाँ। तो घरे ना मिली। अच्छा। हाँ, ओकर मेहरारू के मिलत बस। एक काम करा, चला आज देखी। चला। आवा। आवा देखी आज भाग के कहाँ जाए। साहेब, वो मिले ना, चाहे कितना कुछ कही जा रहा। आओ। अरविंद निषाद घर आई है आए? हाँ साहेब, इहे आहे। कहाँ बाटेन? बाटेन ना, कतो गा हा। कहाँ गा हा? पता ना कहाँ गा हा। अच्छा देखा, देखा उनका ढूंढ के लेके आओ, बताई दा कि जौन कॉलोनी प्रधान भरे रहेन, उ आई बा, थोड़ा फोटो वोटो लेके आए उनका, और सिग्नेचर उग्नेचर करावे का है, थोड़ा ढूंढ के लेके आवा। अच्छा साहेब रुके, हम देखत हई पछोर देखी का पता हो। हाँ, ढूंढ के लेके आवा। साहेब काट दिए का? अबे रुका रहा यार। देखिया साहेब, कहत रहे उ मिले ना। हाँ जेकी भाई, मिले तो नाय, लेकिन बहुत बढ़िया दिमाग लगाया। केथा के? अरे कॉलोनी वाला। अरे साहेब, ओका छोड़ा, ओका झेलत झेलत हम बहुत दिन होइ गया। आपसे पहले अधिकारी आ रहे हैं, बतावत ना रहे मिले ना, ओका हम जानत रहे। देखिया साहेब, वो दौड़त किया है। देखिया दिमाग बहुत तगड़ा लगाया। अरे कॉलोनी के नाम सुने के बाद दौड़त किया है। 100 की स्पीड में आई है। देखा बे। आवइ दे। हम तो जाने बिजली वाले साहेब रहे, ये तो कॉलोनी वाले हैं। इनहू के डर के मारा गांड फाट रहत है, का जनी कहाँ भागत रहत हैं, का जनी कहाँ चला गए। कहाँ गया हो? कहो, का जनी कहाँ चला गए ना जल्दी, पता ना कहाँ चला गए। कहो, सुनत है? कहाँ गया हो? यह देखा, हियाँ लुकाए के बैठा है, इनकर हमेशा गांड फाटत रहत है। करे, तू का हियाँ आए हो? तू तो कहत रहे बिजली वाले हैं, लेकिन कॉलोनी वाले साहेब आए हैं। चला जल्दी, फोटो वोटो खिंचावे का है। तोहरो डर के मारा गांड का जनी का फाटत रहत है झुठई ने। अन्ना से डरा के भाग गए ही हम। अच्छा जल्दी चला, फोटो वोटो मांगत हाँ। जहाँ फायदा रहत हूँ भागत रही हम। कब कहते फोटो मांगत हैं? हाँ। चल, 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 जल्दी, चल, चल, चला। चल, चल, जल्दी, चल, चल, चल। आज तो फायदा हो जाए हमें लागत है। अन्ना से गांड फाटत रहत हमार। हम तो सोचते बिजली वाले हैं, हमार जिगर सुखाई है। साहेब, मोटर वोटर चलता है। अच्छा, मोटर लगाई बा? हाँ। का उंगरिया अँखिया में पेले जाता है, ना कहीं छोड़बे का? साहेब, काट दी? का हो? तरवा ही है। नाहीं, रुक अबे, आवइ दे, पहले फोटो वोटो होए। बताओ, 69,000, 70,000 बिल, मोटर। ए साहेब, पड़ियवा का देखत हा? एक्कै पड़िये बा, एक ठो पड़वा रहा घरे भैंस चरावे, वही सतवा एक पड़िये रही, वही साथे भाग सरवा। हम तोहर भैंस और पड़वा देखे आए ही। अरे साहेब, बहुत तगड़ा मारे हैं, कसम से जबड़ वही। भैंस और पड़वा देखे आए ही, तो भैंस खोजे आए, पड़वा खोजे आए ही। अच्छा साहेब, सॉरी, सॉरी। ये बतावा, हमार जौन मकान है, हाँ। हियाँ से लेके हियाँ तक खुदाए, यहीं से बने। अब 4x4 कमरा रहे के चाहिए। ई थारे जौन 4x4 रहे। साहेब, फोटो ले ली? हाँ, बिल्कुल फोटो ले। कहाँ, कहाँ, कहाँ फोटो जी लेगा? खड़ा हो। यहीं? हाँ। फोटो ले, फोटो। अरे साहेब। बनाई कहाँ खड़ा रहा? साहेब, आधार कार्ड हो लागे? हाँ जी, की आधार कार्ड लागे। आधार कार्ड मंगाओ। हाँ? आधार कार्ड मंगाओ। मंगाओ थे, मंगाओ थे। ए, आधार कार्ड ला, जल्दी, जल्दी, जल्दी। देखा साहेब, कितनी नौटंकी करत बा। नौटंकी का यार, एकदम भकचोन्हर लागत बा ई। अरे ला रे जल्दी से, ला। लावत है। बहुत ये पैसा बकाया फटाफट मार खा दे। अरे हेरत रहे हैं। ना साहेब। आधार कार्ड में भकचोन्हर जनाब बा। बनाओ। हे साहेब, यही कहाँ लागत है? अरे यार, मुँह में लागत का, निचवा लागत का? ले पकड़। हाँ, अब बढ़िया बा। अरे कितना भा, बताई दे ना। अरे साहेब, ई बताओ। 69,782 रुपया है। ई बताओ, हैं? चंदा दे आए हन का? एहमे काव काव हुए? काव करवइया है? ने खनवाई कि मजदूरी देई कि हम खुदई खटी? काव हुए एहमे? काव आऊ? ना तोहे ने खनवावे के बा, ना मजदूरी दे के बा, ना गिट्टी मोरंग लावे के बा। उ बिजली के बिल है। करे? साहेब, अरे हो, कहे कॉलोनी वाले आए हैं, हाँ। तो बिजली के बिल वाले आए हैं रे। वो फाइनल हमका का पता है, नहीं साहेब कहे हैं कि हम कॉलोनी वाले हैं। साहेब, अबहिन का तुरंते काट देई तरवा। अरे ठीक। कहो साहेब, तब किस कॉलोनी कहीं बुलाया है? अरे हम जानित है गाँव वाले का हाल बा। जब बिजली वाले सुनत हैं ना, तार कोर सब लइके आपन भागइ लागत हैं। यही ताई तो तोहार नौटंकी हम बहुत बार देख चुका है। ऐसे जब पुरनका साहेब आए रहे ना, तो ऐसे भाग रहे थे। सुना साहेब, सुनावा। भाई का लागत अरविंद मलाह इतना कमजोर है, पैसवा जब कहा तब ऐसे, ऐसे, ऐसे भर देई हम। ठीक है? अच्छा। हाँ, तब दरिया लगता वैसे ऐसे काट देवा बहिन, तरवा न भरबे तो। साहेब, इनका रोक ले कहत है। 69,782 रुपया बा, कब भरबे? जानता साहेब? हाँ, बतावा। पैसवा तो हमने ऐसे ऐसे जमा करी है। अच्छा। लेकिन जवन आए कि आज है सोमवार, हाँ, और बैंक खुली ना है ना। बैंक खुली ना है ना। एतवार के बैंक बंद रहत है, सोमवार का? अरे, मतलब, वही, वही गड़बड़ाई के दिन आज, मतलब, एतवार है ना। तू बरगलावत बा, बस। बस, बस साहब, एकर ये करम माथा, ये सब कुछ है नौटंकी। एक काम करा, हाँ। सीधे साधे बिजली के बिल जमा कर दा, पूरा, पूरा। कैसन बिल? हम बिल ना जमा करब। काहे? काहे? ई बताओ साहेब। न बल्ब जलाई, न पंखा जलाई, न मोटर जलाई। ई बतावा, ई जौन और तौर ही जौन बैटरिया निकली कोलवा। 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 कोला नाई। कौन साहेब? ओला, ओला। अच्छा, ओला बैटरी कहत बा। अच्छा, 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 मतलब वही साहेब, कुछ बटबे ना केस। एक तो हम शातिर आदमी, शातिर तो तू लगता है यहाँ। हम जानत रहे साहेब, बताए ना, शातिर आदमी है। शातिर भाई। अरे, अरे साहेब, वो का कहते हैं लोग, फकीर, फकीर आदमी है। हाँ, फकीर हाँ। दिखाते हैं तू। तू फकीर दिखाता है। 1 रुपया ना जेब में साहेब, का बताए, कुछ ना है मेरे घर में, फकीर। 70,000 के बिल जमा होई, आज याद बा। 70-70 हजार रुपया बिल होइ जात बा, बिल ना जमा करत हा। साहेब कहते तो बहन काट दी। अरे यार रुका, काटे भाई, काटे काटे पे लागा हा। साहेब, लइटिया कटवा दीन जाए। अरे कैसे लाइट काट दी बाबा? जाए की लाइट काटो, काटो। कनेक्शन कहाँ से जुड़ा बा? साहेब, इनके दिल से। दिल से जुड़ा है, दिल से कनेक्शन जोड़त है। अरे खंभा म कहाँ से जोड़े यहाँ कनेक्शन? अरे साहेब, अब हाँ जुड़ा बाटे। चुन्नू, चला लाइट काटा। काट दी साहेब? हाँ, हाँ, बिल्कुल। अरे ना, ना, नहीं साहेब, जिन काटा साहेब, जिन काटा। चला साहेब। अरे कितना बिल? का चला है जौन बिल का? बिल 70-70 हजार बिल पूछा। अरे साहेब, टुल्लू मोटर यही के। ई का लागत है, नलका चला के नहात होए? फ्रिज। साहेब, एकर मेहरारू नलका चलावत होए का? जेके लागत तो ना है भाई ऐसे। ई लाइटिया कनेक्शन या कुल देखत है। हाँ? अरे साहेब, का करे ना से परेशान करता है। ओ चुन्नू, चलो लाइट काटा। अरे साहेब, लाइट जिन काटा साहेब। चुन्नू। अरे ना, ना, ना। लाइट काटा। अरे, काटा। ए साहेब, ए, अरे सुन ले, तू ले जा। इतनी नौटंकी करत है। अरे नौटंकी का, विभाग से इतना अरे नौटंकी ना कही थे साहेब, पैसो है। चला साहेब। अरे सुन, तू लेता ना रच के। अरे का समझत हा, बिजली हमरे ससुरारी के धन आए? अरे अगले साल ये हम जमा कर देब ना। अरे विभाग आए, हमहू सबका जवाब देक पड़त है। अरे तो कुछ समझा, अरे साहेब, अरे, अरे, ए साहेब, ए साहेब, सुनो। अरे चुन्नू, जल्दी आओ। मामला सॉल्व कर देते हैं। कहाँ इतना पैसा हम कहाँ से भरब, हमरे समझ ना आवत। एक रुपये। का हम चोर जना घूसखोर दे। साहेब से बात करा, चला। ए साहेब, ए, जल्दी। ए साहेब, ए साहेब। अरे साहेब, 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 सुन लेता ना रच के। ए साहेब, अरे सुन ले रच के। अरे ए साहेब, ए, अरे सुन लेता ना रच के। अरे चुन्नू, परेशान की ना। काटा जल्दी। ए साहेब, ए साहेब। काट दी साहेब? कुछ ले दे, हाँ, हाँ, चढ़ा, चढ़ा। अरे घूसखोर समझता है का? हैं? चुन्नू, लाइट काटा। जल्दी काटा। साहेब। कहा साहेब, कैसे कैसे अरे, कर्मचारी, उठा, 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 उठा। कैसे कैसे काम करे वाले के रखे हैं? साहेब, थोड़ा ढकेल ना दे दो। सुन लम साहेब, अब का इतना परेशान का करी करता हम? अरे काटा यार, जल्दी। काटा चुन्नू। कुछ लाई दे के सरकार दे मोटरवा। ठीक है, हम साहेब से बात करते हैं। हाँ, हटा। साहेब, एकदम मौका दे दीन जाए। अरे जैकी तुहिन कहे रहे कि बड़ा शातिर है। अब साहेब कहे रहे का करी, लेकिन फिर ररकत बा ज्यादा। एकदम मौका दे दे साहेब, अबे काफी देर रही हैं आप, आपकी वाले में तार और बटोर लीन जाए। चलो ठीक है, तो है बात यह है, एक बार मौका दे दे, ठीक बा। ठीक है। अरे, अरे, सुनो। बड़ी कृपा होए। नीचे आवा, नीचे आवा। लेकिन अबकी भर जाए क्या पूरा? अरे, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल भर देंगे। ठीक। बिल्कुल भर। साहेब, काटे ना दे। अरे यार, काटे। देखा, चलो, चलो। अबकी छोड़ के जाता है, अबकी आओ, काट डाला पूरा। अच्छा, जा, जा, जा। देखा भाई, कितना बड़ा शातिर चोर ही। जात है ना कि अगली बार देखा जाए। देखा, हम तो था ये शातिर चोर, लेकिन तुसे टाइम टाइम पे जमा कर दिया जाए, ना बहुत चापा जाबा। ठीक है, नमस्कार।